सब कुछ क्लियर है ना? हाँ। तोका से जौन पूछे के रहा पूछ लेत गया, तोका से जौन पूछे के रहा पूछ लेत गया। हाँ। अब चली, चला होई। हाँ, ठीक, ठीक। चला। अम्मी, अम्मी, हमें खाना दे, बहुत जोरी भूख लाग बाटे। अरे, इनका शादी भइल का, केस लड़कियों का मम्मी मम्मी कहत बा। का भैया, आइ गया? हाँ, बतावा, का करे बुलाऊ है? अरे भैया, बुलाए है तोहका यही बदे कि वही बिटियो के अपने बियाह करवइया है। हाँ, तोरे बिटिया के बियाह भरा, के ना बियाह करबू? अरे भैया, तोहका काऊ बताई, जौने लाए बियाहवा करवाए रहे ना, उ लड़कवा दारू गांजा पियत रहा, बहुत मारत रहा बिटियो के हमरे, तो छोड़ छोड़ाऊ तो हो, अब दूसर बियाह करवइया है। आजकल के जमाना में ना सबसे बड़ी समस्या यही बा, जहाँ बियाह करा, लड़के सारे निकम्मा निकल जाते हैं, दारू गांजा एकदम जान नशेड़ी रहत हैं। अरे भैया, हम बहुत परेशान है, सोचत है कैसो बियाह कई के जिए के फुर्सत लेई। तू टेंशन जिन ले, तोरे बिटिया के बियाह करावे के हमार जिम्मेदारी, ठीक बा? हम जैसे जैसे कहब तोका वैसे वैसे करे के है। अरे बिल्कुल करब, कतौ लड़कियों देखे ओखे, हाँ? अरे भाई, हमार ये काम ही आए, हम देखब फिर बताब तोका, हाँ? चला ठीक है। अपने बिटिया के बुलाओ, देख ले। हाँ, बुला देते हैं। बुलाओ तो। बिट्टी आवे रे, बिट्टी आओ जल्दी, आओ। देखा, हमार ये बिटिया हवे। नहीं, नहीं, नहीं। हाँ, नहीं, नहीं। ये लड़किया है? हाँ, ये लड़किया है, एक छोट बाटे, दूध उध पिया के सोआए बाटे। अच्छा, मतलब दो लड़कियां हैं? हाँ, दो लड़कियां हैं। लेकिन सारन देखत हूँ, गांजा, दारू, नशा के चक्कर में जौन है, अपन परिवार छोड़ देता है। अब बतावा, इनके दो लड़कियां हैं, अब कहाँ जाइए, बतावा ये? यही तो परेशानी भैया, जितना मिले आवत है ना, कुल मिली कुंवार चाही, लड़के बच्चा ना चाही। अब बतावा, इन्हन लड़के छोट छोट कहाँ जइहैं, कहाँ रहिहैं? तो टेंशन जिन ले, ठीक बा, इनकर बियाह करावे के हमार गारंटी है, हम बियाह इनकर जानता हूँ, 2 दिन के अंदर में सेट कर देब, ठीक है? ठीक है। हाँ, चल तब। चला ठीक है, लेकिन जल्दी ये रची की है। हम बताउब भैया, तोके बताउब। हाँ, हाँ, ठीक बाटे। हाँ, ठीक है। चला ठीक। अरे, एक लड़का मने निगाह में बा, जानता हूँ। हाँ। हाँ, तोका अब जाते पता करी, हम बताई थे। चला ठीक है। चलते हैं। ठीक बाटे। अरे, जब केहू आवा करे ना, त ऐसे फुहरियन की ना जे रहा करा, रच के टेंट पेंट सूट वूट पहिने रहा करा, साड़ी पहिने तू ना एकदम माई लागत हू है। हाँ, त काव करी, अब जब साड़ी है, सड़िए न पहिनब, सूट फूट कहियो फाट फूट गया है, एको नवा देवते ना बाटू, त कहाँ से पहिनी? अरे, जवन बा उहे पहिन लेवा करा ना। मैक्सी पहिन लेई। अरे पगला, तई खाना वाना खाए रे? हाँ? हाँ। के बोल नहीं पाते, मुड़ी हिलावत है। चल ठीक बाटे, जो। हे माई, हाँ। कहत रहन ना, हाँ। नानी से मंगाई दू चाउमीन चाट, हमार खाए के बहुत मन करत है। पहिले बियाह होई दे, बहुत टेंशन बाटे, चाट चाउमीन बाद में खा जाए। तोहका से टेंशन तो परी नाई बाटे, हमका लेकिन बहुत टेंशन बा तोहका लइके। अरे माई, काहे हमका टेंशन नाई ना, हमहू चाहत ही हमरो कहूँ घर दुआर बसी जाई, लड़के के जौन है अपने बाप के नाम मिल जाई, हमें टेंशन नाई, खाली तुहन के टेंशन बाटे। कब तक जिंदगी भर नैहर में बैठी रहबे? काल के भाई के बियाह हो जाए, भौजाई ताना मेहना मारे, निकाल दे घरे से, हम का करब? ये तो परेशानी ही बाटे। चला ठीक बा, जौन काम धाम बा चला करा, अगुआ जौन है रिश्ता देखत हन, लड़के देखत हन, देख के अइहैं त बतइहैं। ठीक बा। हाँ, चल चला। भैया। ए रे, ए, रुक, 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 रुक। तोहका बुजरऊ के देखात ना पाइपिए? का बा भैया? पाइपिए पे चढ़ा के लेके जाता है, तोहरे देखात ना बिया? भैया, पाइपिए खाली तबा का मुन पानी जात बा। अरे, निचवा गिट्टी बाटे, गिट्टिए धस जाए, फाट न जाए हमार पाइपिए। भैया, तोहार पाइपिए ऐसे ना फाट जाए यार, ऐसे कैसे बोलता है तू? अरे, कैसे ना फाट जाए, बतावत है तू, निचवा हला है। अरे यार, किस उल्टा सीधा बोलत है? उल्टा सीधा बोलत ही हम, मारब सारे मुँह फाट जाए था। का हुआ साहब, का बात है? अरे, तोरे घर रिश्ता लेके जात रहे, जानते हैं? हाँ। ये पता नहीं कौन सा लड़किया हमका साला रोबाई ले आ गए। अरे, हमार बेटवा है। ये तोहार लड़किया है? हाँ। अब तो सारे बिल्कुल हम बियाह न कराए बेकार सारे के। अरे अगुआ साहब, गलती होई, जानत नाहीं रहे, बियाह कराए दिया यार, गलती होई। अरे अगुआ साहब, गुस्सा थूक दे, लड़किया है, माफ कर दे। तू बतावा, रज के पाइप पे जो है गाड़ी चढ़ गई, वो खाली पाइप, सरऊ रोबात है, हमार कॉलर पकड़ देन, इनका सरऊ को हम बियाह कराउब। त करे पगलेट सारे चिन्हत रहे रे, अगुआ दूसर के होत ना, हम खुदो कमाई थे। अरे बाबू, हम खुदे ही नाहीं जानत रहे। नहीं, सारे पैर छोड़, छोड़। अरे अगुआ साहब, गलती हो गई यार, गलती हो गई। ये बहुत जिद्दी है, जब तक ओकर ना छोड़बे? नहीं, नहीं छोड़। अरे, हट, हट। अरे अगुआ साहब, माफ कर दे यार। माफ कर दे यार। अरे, लड़का बहुत जिद्दी है, माफ कर दे। मैं सरऊ एकर हट्टा मारब, अगुआ साहब, जाए दे, माफ कर दे, बियाह कराई दे। मार दे चाहे जौन कह ले, लेकिन बियाह कराई दे। तोर सारे पाइप फाट है, पाइप फाट है, पाइप देख। ना, पाइप ना फाट बा। तब ना फाट। तब करो बात रहे। अरे अगुआ साहब, जानत नाहीं रहे। देखा, एक सारे हम बिल्कुल ना बियाह कराऊ। अरे अगुआ साहब, माफ कर, लड़का गलती होई। तोरे घरे जात रहे जानता है, लड़की अच्छी रही, बढ़िया रही, हम सोचे तोरे लड़के के बियाह कराई दे, लेकिन ई सार तोहार लड़किया निकम्मा सार। अरे अगुआ साहब, अबे घाम लागत बाटे, लागत तार मुड़वा गरम होई बाटे। चला छाए बैठे, पानी वानी पी ले, मूड शांत होई। चला, चला। हाँ, चला, चला। खाली तोहार मुँह देखत है बस, तबे मानत है हम। अरे अगुआ साहब, लड़किया ही माफ कर दे। आवा, आवा, बैठे, बैठे, बैठे अगुआ साहब, बैठे, बैठे, बैठे। अब पसीनवा मजे ज्यादा हो गया है। अरे घामे घामे तू झूठे तकलीफ उठा लिया, हमरे लिए फोन कर दिनो तो हम खुदे चला आए थे। अरे भाई, परेशान ना हो, ठीक बा, सरिया हम कराउब। अरे नहीं, नहीं, ज्यादा ही बाटे। ए, सुनो तो, अरे पानी लेके आओ सारे। ला। ससुर की नाती, हम एक लोटा पानी मांगत ना लइके हुआ। अगुआ से बियाहे के नाम सुनते ही मन फट पहुँच गया, बिना मंगाएन। जल्दी बियाह कराई देही ने। पनिया फ्रिजी वाला है। हाँ। और बतावें अगुआ साहब, सब ठीक है ना? एका सारे देखत है, तबहीं हमका मारे दौड़ा है, कॉलर पकड़ ले रहा, कहे मेरे पाइप चढ़ा दिए, मारे तोर मुँह फाट जाए। लेकिन अबहीं के देखत है, जब बियाह के नाम सुने, गोड़ दबावत बा, मूड़ दबावत बा, पानी देत बा, बेना हौकत बा, साला बड़ा हरामी बा। अगुआ साहब, तू जनबा ना, आजकल चिबिलिंग ना खाली मेहरारू चाही और कुछ नहीं चाही, कमाए धमाए के 1 रुपया नहीं। हाँ, पानी पी ले। अगुआ साहब, और बतावा। और सब एकदम बढ़िया, ठीक है, जानते हैं। हाँ। लड़की एक नंबर एकदम सुंदर, एकदम कुंवारी है, जानता है। हाँ। अगर ओकर देख लेबा ना, ओकर तू काटे नहीं पउबा, बियाह मना नहीं कर पउबा। सुंदर बाटे। इतना सुंदर बा ना, इतना सुंदर ना, जैसे जान परे पाउडर। ए, कहाँ घरा है? अरे घरा बा, हम ओकर कुल देखे, बातचीत के बाटी। हाँ। हाँ, हाँ, एकदम बातचीत कर, तू टेंशन जिन ले, ठीक बा? लड़किये पढ़े लिखे बाटे? अरे लड़किये पढ़े है, वो मैथ से बीएससी के बा। हाँ, बीएससी? हाँ, बीएससी, वो मैथ से। मैथ, मैथ, मैथ मतलब? मैथ मतलब गणित, गणित। गणित से? हाँ, गणित से। ये तो सरवा हमार पढ़े ना बा, बरधा है, लड़की नहीं है इतना है का? अरे नहीं है ना, शादी कराओ, जिम्मेदारी हमार है, ठीक बा? अगुआ साहब, तो तोहरे भरोसे बाटी, एकर सारे बियाह कराए दे, बियाह सरवा खुद नाहीं बाटे। लेकिन एकर सारे कह दिया ना, कहूँ के मारे पीटे ना, कहूँ के रोबाए जिन, ठीक बा? सुन ले सारे, केहू के रोबाए जिन, सबके गोड़ छू लिया, हाँ? एक दाएं बियाह हो जाए तो कसम मार खदेड़ दे। हाँ? का सर, का का कहे है? हाँ बाबू, कहा तो कुछ भी न करे। मेहरारू चक्कर में हमें से भुलाए जिन ना। हाँ, ठीक बाबू, ठीक बा। अगुआ साहब, दान दहेज कुछ? अरे, तोका भरपूर देब, जानते हैं, तू टेंशन जिन ला, तोहार जो ना शादी बियाह करावे की जिम्मेदारी हमार है। अगुआ साहब, हम तोहरेन भरोसे बाटी, हाँ। हम मुँह खोलब ना, जवन तू देवाए देबा, हम सांत मार के ले लेबई। हम खाली तोहार मुँह देख के जानते हैं, मानत है ना, आज ना हम कराए देने कर सारे बियाह लौट जाए, लेकिन सहुरे पे। देखा था सारे, देखा था, हाँ? हाँ। चला ठीक, तो हम जाते हैं यहाँ। कहाँ? जाते हैं, अब जानता है घरे। रहबा ना? अरे राजू, ये हम यहाँ रिश्तेदारी थोड़े रह आई है यहाँ। अगुआ साहेब जान ला जानत बाटा, तू घरे जिन जा, अब्बे जा लड़की के हियाँ, बियाह के बाद फाइनल करा। लड़की घरे जाई? हाँ। जब तू कहा था हम लड़की घरे जात ही, हम बियाह के बाद फाइनल करे, लेकिन एका समझाई दे, जैसे जैसे कहा वैसे वैसे करे के बा। अगुआ साहेब, तू चिंता जिन करा, हाँ। एका सारे हम समझाई देबे। हाँ, और जौन सारे वही फाट चीर कपड़ा पहने आने, ई सारे जौन फाट चीर कपड़ा पहने का मैं और फाड़ देब, ठीक बा? एका कपड़ा ना पहने फाट चीर, छोड़ सारे। ठीक बा। अच्छे से जूता पहन ले, ठीक बा? हाँ। और एका कपड़ा फटाका निकाल दे। ठीक बा। बढ़िया से रहे, ठीक बा? ठीक बा। हाँ, जितना बोल जाओ उतना बोले। हाँ, हाँ। चली तब? हाँ, लेकिन अगुआ साहेब, हाँ। लड़किये पढ़े लिखे बाटे, हाँ। हाँ, थोड़ के बड़ा बड़ा सवाल अगर पूछे लागे तो हमरे लड़कियों से। अरे टेंशन जिन ला, बियाह कराओ, जिम्मेदारी हमार है ने। बियाह हो जाए ना? हाँ। हाँ, ठीक, ठीक, ठीक। चली तब? हाँ, चला, चला। चलते हैं। छोड़वाई दी? छोड़वावा ना, गाड़ी ले है राजू। हाँ, ठीक, ठीक। गाड़ी खड़ी बा ना? हाँ, हाँ, हाँ। जाते अब भाई लागे तुरंत लड़की के घरे बात करब, ओकरे बाद तोका से बताउब कहाँ देखुआरी हो, कैसे का होए। हाँ, तुरंते फोन लगा दी, हाँ। हाँ, ठीक बा, ठीक बा। चलते हैं। हाँ, हाँ, ठीक, ठीक। सारे समझा दिया। हाँ, हाँ, ठीक। अरे बस कर सारे, बस कर। ए, रुक, रुक। ए, धर, धर, फिर धर, फिर धर ले, धर गोड़। अगुआ साहेब, उम्मीद तो इनसे बाटे, कराई दिए बियाहवा। बस कर सारे, बस कर। बियाहवा कराई दिए। सारे, का रे? अब बियाह होइ जाए हमार ना। हाँ, तो अगुआ साहब मेहरबानी है, जवन बताओ, उतना दूर से पेट्रोल फूकत के आयन हमें बतावे, लेकिन तू सारे चिन्हे ना इनकर, रोबाई को इनकर धोड़ा चापे लगा है। अब हमें का मालूम बाबू, तू अगुआ बुलाया है। हाँ, सुन भाई, आलतू फालतू बात करे जिन ना, जितना अगुआ साहब कहा उतने ते करे, हाँ? ठीक बा, ठीक है। लड़की पढ़े बाटे, देखाओ, मैं धोत करे बाटे। बाबू, एन्ने कुल ना जाने। हाँ, चल ठीक, गोड़ मीज सारे हमार। तोहार? हाँ। ठीक बा। मेहरारू आई जे सारे मिजबन हमार। गाड़ी पे लात मार भगाई दे। का कहे? कहत ही बाबू मीजत ही। हाँ, मीज। हाँ। माई, तू फालतू इनकर बूढ़ा के पीछे परेशान हो। हमरो बियाह शादी करे ला उमर होइ गई बाटे, इनकर छोड़ा, हमार बियाह शादी करा। इनकरे वजह से ना हमार बियाह ना होत बाटे, हमार बियाह। ज्यादा देखावटी जिन करा, समझम पिघले वाली नाहीं। अरे काल तू बोलत हो, तोरे कुछ समझ में आवत है? नहीं तो का हम बुढ़ाई जाबे तब हमार बियाह करबो, नहीं कि नहीं हमरो करबो का? अरे तोहर बड़वार बहिन है, ई औरत के हिसाब से बोला, समझ में अरे बहुत हिसाब कइले, समझो। का हिसाब कइलू? अगर ज्यादा तू बलबलाना हो ना तो लेके कौनो भाग जा, ज्यादा बियाह भी नहीं उतारू भई हो। का भा? अरे कुछ ना भाई, से बातचीत होत रहा बियाह शादी वाला। जानता हूँ? हाँ। हम लड़के के घरे गए रहे, ओकरे बाप से बातचीत के, ठीक बा? हाँ। हर चीज एकदम ओके है, क्लियर है, ठीक बा? हाँ, हाँ। अब जैसे जैसे कहत है तो ओकरे से वैसे वैसे करे के है। हाँ, हाँ, बतावा का करे के बा? हम हुआँ बताए लड़की सुंदर है और बीएससी के मैथ से, हाँ, ठीक है? हाँ। और ओकरे बाद कहे है लड़की कुंवारी है और ओकरे लड़के उड़के नाहीं है, ठीक बा? तो ओइसे तोका अपन वेशभूषा बनाए लेके आए। लेकिन भैया, हम तो एक्को तक ना पढ़ी है। बतिया हमार सुनबू? तोका झूठ बोले में का जात बा? ठीक बाटे। हाँ, जितना कहते उतने बोलू, ठीक बा? और जो ये छितरी गुदरी लटकाए झबला ना, एका उतार दिहू, बढ़िया फर्स्ट क्लास सूट पहन लू, जइया जवान देखा, अच्छे से लाली लिपस्टिक पोत लिहू, पाउडर वाउडर लगाए लिहू, ठीक बा? हे अगुआ साहब, तोरे आगे हाथ जोड़त ही, तोहर गोड़े गिनत ही, हमार बियाह कैसो करवाई, तो हम तोहार जिंदगी में गुलामी बजाउब। तू जोन कहबा, जैसे कहबा, हम तोहार सब बात मानब। भाई, टेंशन न ले, तोहार बियाह कराउब हम, ठीक बा? हाँ, ठीक बा। हम जौन जौन कहे समझ गयू? हाँ, सब समझ। बताओ, का समझू? जब मार देखवा रही, मैं देखे ना, कह देब हमार बियाह भ रहा ना, हमार मन से जो दारू गांजा पियत रहा ना, ओकरे वजह से हम ओका छोड़ दे, और हम पढ़े लिखे ना बाटे, हमरे दू ठी लड़कियां हैं। अब देखत हऊ, अगर एका बताइए ना, इनकर बियाह कौनो जनम ना होए। अरे पगलो, जवन बतावत है ना अगुआ ना, ओका बतावे के बाटे। तो अगुआ जौन कहते थे, हम वही कह रही। अरे दीदी, यही एकदम एकदम सही रही है। बताओ, अगर उन्हन बियाह नहीं आए दे ना, अगुआ से कहलू, अगुआ बुढ़ान है हल्का हल्का। भैया, हो जाए बियाहवा। चुप रहा, हम का बतावे का ध्यान ना देता हूँ, ठीक बा? हाँ, फिर तो का बतावे क्या है? हमार बियाह ना भा बा, हम कुंवारी है, ठीक बा? हमरा लड़के उड़के ना आई हैं, ठीक? अब कह दूँ हम मैथ से बीएससी के बाटी, क्लियर है? लाली लिपस्टिक लगाए रहू, पाउडर लगाए रहू, बाजा बनाए रहू, एकदम कुंवारी दिखाबू। भैया, कहूँ मैथ बोले के चक्कर हम फंसी न जाए बिचवा में। अरे फंसबू ना, अगर मैथ ना हो ना, गणित कह दू, गणित। हाँ, गणित लगाओ जो दिमाग। हाँ, कह दू हम गणित से, मतलब बीएससी के है। अच्छा ही बताओ भैया, हाँ। जब हम सज उज के आ जाब उनके सामने, का लागब कुंवारी यही? अरे गोर है ये, जब क्रीम पाउडर बढ़िया से छोप लेबू ना, दो तीन परत, ओकरे बाद तू कुंवारी जनाबे करबू। ठीक बा भैया, ठीक बा। कुल चीज क्लियर है ना? हाँ, क्लियर है। फोन लगाए हम लड़के के बाप के लगे। लेकिन दलाल अगुआ, एक बात और बाटे। दलाल, अगर दलाल का तुम बियाह नहीं कराओ। अरे, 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 गलती हो गई, गलती हो गई, मुँह से निकल गई, मुँह से निकल गई। दलाल कहबू ना, तो हम बियाह नहीं कराओ, उठ के भाग जाओ। ठीक बा, एक जो नहीं मरे ही बुढ़ा जाएंगे। नहीं, हम बुढ़ाई ना चाहते, हम बियाह करे चाहते। बैठे, बैठे, दलाल ना काम का। अब मुँह से निकल के गलती हो गई, अब ना निकले। हम कहा चाहत रहे, अगर ई कुल सच्चाई उनका बाद में पता चले, तो फिर कौनो लफड़ा ना होई। अरे, एक बार तू बियाहवा हो देबू, ओकरे बाद फिर अगर सच्चाई पता चल जाए ना, कुछ ना होए, सब कानूनी कार्रवाई हो कोर्ट से। चला ठीक बा, तब फोन के बुलाई ले। हाँ, हम लड़के के बाप के फोन लगाओ। हाँ, हाँ, जल्दी लगावा। ठीक है? हाँ, हाँ। हम बतलवा दे, हाँ। अब हम तो बतियाबो लड़के के बाप से। ठीक बा, अगुआ साहब, ठीक। चुप रहा। अगर ओकरे छोटवार भा होई ना, हमरो बियाह शादी कराई दे। देखा तो के सतुकान तार बिटिया छोटकी। अरे अगुआ, हम ऐसे परेशान ही। ई जौन है नीने भरे को ना लगे। अच्छा, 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 अच्छा। हेलो। हाँ, अगुआ साहब। अरे, कहा था, जानते हैं, लड़की के घर वाले तैयार हो गए हैं। हाँ, हाँ, कहाँ आवे के बा? अरे, जौन ई लड़की के गाँव ना आइबे। अरे, हम थोड़ी जानत बाटी गाँव के नाम। अरे, लालू पुरवा। हाँ, हाँ, हाँ। लालू पुरवा लड़की के गाँव है, लड़की के घर के बगल एक जंगल है, ठीक बा? वही जंगल में देखुआरी होए। जंगल में कौन देखुआरी होए? अरे भाई, जंगले में ना कोई डिस्टर्ब ना करे, हुआँ अच्छे से हो जाए दुनों पार्टी के। अरे, जब लड़किया पार्टी, लड़की पार्टी राजिन, कौन जो जंगले में घरे हो जाए। बतिया हमार पहले ध्यान सुना, आजकल जानते हैं, लड़कियों गोर वाले, लड़की गोर वाले जानता है, बावन सारे पड़ोसी जो हैं, जलनखोर रहते हैं सारे, खुदुआ लाग जाते हैं, अब शादी टूट जाए। हाँ, ठीक है, ठीक, ठीक, ठीक। और जंगल में रह के डिस्टर्ब ना करिए, ठीक बा? ठीक, हम आवत हैं। हाँ, अपन लड़के लिए तुरंत आवा। ठीक, ठीक, ठीक। हाँ, देखा, लड़के के बाप से बात कर ले, ठीक बा? एक काम करा, तू से कुर्सी खटिए, पानी वानी कुल लेके वहीं जंगल में चला। चला, ठीक है। हाँ, चला। हे, चल, तू तैयार हो। हाँ। चल जल्दी। ठीक बा, हम तैयार हैं। हाँ, तू अच्छे से सूट सलवार पहन के रेडी रहा। ठीक बा। हाँ, चल, हाँ, ते पानी वानी व्यवस्था कर, चल। पानी ना कहा, तू आग ले चल दे दे। चल, ओकर बियाह हो जाए, ओकरे बाद तोरे नंबर है। हम कुछ ना करे वाली यही। इहू के बियाह करवावे के बा। हम तो कहब ना, पहले ओकर छोड़ा, पहले एकर करावा, ठीक बा? हाँ, सही कहा था। ई तो उहे चाहता ही बाटे। एक बियाह ना है, हाँ। एकर कम से कम 10-10 बियाह करावा, तब सही होई। हाँ, तो लड़कवा हेरा ना कराई देबई। चला ठीक, हम बात करता ही। हाँ, हाँ, ठीक है। एकरे लिए कुंवारा रख, बूट ठेल चले। अरे रे, कुल चलिए, कहत बहुत तो कौन बई? ठीक है, हम बात करते से आओ जंगल में। दलाल अगुआ, भाई मारा तोहर दांत गिर जाए टूट के। चल, चल, पानी वानी भर। पानी ना तो कुल दे दे। सुनत है रे, जल्दी तैयार हो क्या? अगुआ साहब फोन लगा रहे हैं। बड़ी जल्दी तैयार भए रे। हाँ बाबू, देखा कैसे लागत है। अरे सारे, ई सब बियाह के नाम सुनते ही मन तैयार हो जात ना जल्दी। हीरो लागत है हीरो। एक काम कर, जा गाँव में केहू गाड़ी मांग के लेके आओ तो। केकर बाबू मांगी? अरे सारे, चाहो जेकर मांग के लेके आओ। ठीक, हम लेके आवत है। हाँ, कह दे पेट्रोल भरवा दे भाई। हाँ, तो अपने बेटवा के बियाह एकदम फाइनल करवा देब हम। बाबू हो। हाँ। गाड़ी केहू के नाहीं मिले। गाड़ी केहू ना देहन? नाही। बतावल ले, गाँव हमार इतना इज्जत घटी बाटे, कौनो सारे गाड़ी नाहीं देत बाटेन। जब केहू कौनो चीज दे रहबा तबे देही। अरे का घबरान बाटेन, बियाह में ले माऊ फटफटिए, कौनो सारे के छुए का देखे न देबे। तब कैसे चल जाए? तो जा केहू साइकिल मांग लेके आओ। ठीक, जात ही। हाँ, जल्दी लेके आए, टाइम नाहीं बाटे। बाबू। का रे, की का भा? कौनो तरह साइकिलियो ना देते हैं। साइकिल ना मिली? हाँ। अब का होए? अब हमें लागत हमार बियाह ना होई पाए। नहीं बेटवा, तू चिंता जिन करा। तहार बियाह हम कराए के मानब, चाहो जैसे। कैसे चलबा? हाँ? हाँ। पैदल चल जाए और का? पैदल हम ना जाबे। पैदल ना चलबे? हाँ, हाँ। इधर आओ तो, इधर आओ। हमरे लगे एक जुगाड़ है। बताओ बाबू। निहुर, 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 निहुर। हाँ, निहुर गए। चल। चलिए अब। हाँ, चल। देखा ससुर हमार दिमाग, तौने कहत रहा पैदल ना चलब, जुगाड़ लगाइ दे कि नहीं यहाँ? हियाँ देखा त हमार गांड फटी पड़ी बे। अब इन्हें गांड फाट गए बे, 16 किलोमीटर दूर है, चल जल्दी। कहत रहा बेटवा, अबले तू हीरो लागत रहा, भाई खोई गए जीरो हम। अरे बेटवा, चला तोहई रास्ता में चाट चाउमीन खिया दे। चंदे, हम पहली बार देखत है जौन खटिया पे चटाई बिछाई जाए, बाकी सब चदरा बिछावत हैं। अरे भैया, हमरे चदरा नाइन त कहाँ से बिछाई? चटाई रहा, चटाई बिछाई दे। जानता है अगुआ बहुत परेशान है, कैसे हमरे बिटिया के बियाह करवाउता। टेंशन न ला, हम बियाह करा देब। चला हे, ठीक है। हम निक लागत ही? एक नंबर, बहुत बढ़िया लागत हो। हाँ, पसंद कइले ही। हाँ। थोड़ा शांत रह तू तो। आ जा गया। अरे बरधा सारे गाय तोड़ भेज रे। आ गया? हाँ, पहुँच गए। अरे तो भैया, ई कौन हुआ यार? तोरे गाड़ी घोड़ा ना आ रहा, ट्रैक्टर जेसीबी ना आ रहा? अरे तू गाड़ी घोड़ा के बात करत बाटा? हाँ। हमरे पास हेलीकॉप्टर बाटे, लेकिन सोचे चलत बाटी अपने बेटे के देखुआरी करे, थोड़ा नए स्टाइल से चली। एकर बॉडी उडी देखत है? देखा, ये लड़की है जो बातचीत करके बातचीत कर ले। लड़की देखे में ठीक ठाक बा, सुंदर सुशील बा। ए सारे लड़की देख ले। अरे बाबू, उजरकी साड़ी पहने में तो विधवा है। अरे सारे तू आदमी हम बरधई क्या? ए ढक्कन में निकाल के देखा, लड़किया बा, उ लड़की के महतारी है। अच्छा बाबू, जानता है लड़की ये लल्लन टाप, शादी फिक्स कर दिया। लड़की ठीक बा ना? हाँ, मस्त बियाह बा। फाइनल कर दी? हाँ, हाँ। लेकिन सारे उल्टा सीधा हरकत ना करा। बाबू गोड़ पकड़त है, कुछ गलती न करा। हाँ ठीक, हम जुगाड़ लगावत है। ठीक बा। अगुआ साहब थोड़ा इधर आओ तो, लड़की ठीक है, बियाह के बात फाइनल कर दिया। हाँ, लड़की तोरे सामने बा, जौन बात करे कल ठीक बा, बाद में ना कहा कि हमका फंसा दिया। अरे तोरे ऊपर भरोसा है। हाँ, बात करा। बिटिया तहार नाम का हुआ है? अंजलि। अंजलि, ए, कितना पढ़े बाटू? एक्को ना। कहो अगुआ साहब के चूतिए बनवता है, तो कहा राव लड़की मैथ से बीएससी करे है। लड़की कतौ बहरे गई ना जानते हैं, क्यों अगर देखत ना घबरा जात है। आराम से पूछे, प्रेम से बताई दे। ए, कितना पढ़े बाटू बिटिया? मैथ से बीएससी करे ही। और खाना वाना बना लेथू? हम चूल्हा में जाई थी ना तो हमरे घबराहट छूटत है, कपड़ा धोई थी तो पसीना छूटत है, जानता हमार पूरा हालत खराब हो जाते। कौनो काम के कह देते ना तो हमार बीपी लो हो जाते, हम बेहोश हो जाई थी। मतलब रसोइया देखते ही मान तोरे चक्कर आवे लागत है। हाँ। हम तो ये चाहते रहे तू बियाह के क्या बा, हमार बेटवा तोहे पोई पोई खियावे। वैसे उम्र तार कितना है? 40 साल। 40 साल? अरे नहीं, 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 एकर उम्र 19 साल है। 19 साल? हाँ, हाँ। नहीं, 40। 40 साल? अरे पगला, तोहका हम पैदा करे, तू हमका पैदा करे, तू ज्यादा जानत हो, चुप मार के बैठी रहा। देखा, लड़की हमें कुंवार चाहिए, 16, 17, 21 साल के, लेकिन बूढ़ ठेल ना चाहिए। देखा, हमार लड़की 19 साल का है, एकदम बिल्कुल कुंवार बाटे। हमारी तरफ से बात पक्का है। एकदम क्लियर है ना? हाँ, क्लियर है। अगर लड़की कुछ बात करे को कह ले। कुछ सारे बात करबे? बाबू, हम लजाते, हम न बतलाब। बतलाल सारे। बिटिया, तू बतियाबू? हाँ, हम लड़के से पूछे। तहार नाम का बा? हमार नाम है हगनू। ज्यादा हगत है का? हाँ। अच्छा, कई तक पढ़े हैं? 3 तक। 3 तक? हाँ, हाँ। हम मैथ से बीएससी करे, तू 3 तक पढ़ा, हाँ? हाँ। नौकरी का करत है? गाड़ी चलाई थे। सैलरी कितना बा? बाबू। 8715 रुपये। 8715 रुपये कमाई थे। इतना कम सैलरी? अरे, एक दिन के ना बाबू। तोहार बियाह होता है, चुपचाप बियाह हो, ठीक बा, ज्यादा पूछ पछुआ ना करा। का चाहतू, कलेक्टर लेवइया का दुल्हा? नहीं, नहीं, अगुआ साहब ठीक है। ठीक है ना? देखा, तोरी ओर से कुल पूछ लिया है, ना पूछ लिया है, सब चीज क्लियर है, बाद में कौनो दिक्कत ना हो चाहिए। कौनो दिक्कत ना हो, हमारी तरफ से बियाह डन है। अब देखा, कल पंडित बुलाए के तारीख दे दे, ठीक है? हाँ। गवन दोंग बियाह बरेच्छा कुल साथे हो जाए। अगुआ थोड़ी इधर आवा। हाँ। वही लेन देन वाली बतिया। अरे, ये सब बाद में हो यार। हम मुँह ना खोलब, हम समझ लिया। आज समय में जौन चलत बाटे। अरे भाई, तोका मिले, परेशान जिन हो। ठीक, ठीक। सब कुछ क्लियर है ना? हाँ। तोका से जौन पूछे के रहा, पूछ लेत गया। तोका से जौन पूछे के रहा, पूछ लेत गया। हाँ। अब चली, चला होई। हाँ, ठीक, ठीक। चला। अम्मी, अम्मी, हमें खाना दे, बहुत जोरी भूख लाग बाटे। अरे, इनका शादी भइल का, केस लड़कियों का मम्मी, मम्मी कहत बा? अरे, इनका लड़कियाँ ना होई। हाँ। इनके बड़की बहन की लड़कियाँ यहीं रहत है ना, तो जौन है मौसी की मम्मी कहत है। ठीक है। हाँ। चला, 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 ठीक, चल। चला। जय राम जी की। हाँ। नमस्ते ससुर जी। ठीक, ठीक, ठीक। कल पंडित बोला डेट दे देब। हाँ, नंबर वंबर ले दे, कोई ले दे ले। ना है, भियान हो जाए कुल के लिए। चला। चला है, चला जा, चला। आ भैया।